तोता तोता सजन से कहना, हो तोता तोता संदेशा कहना। कहना बिन तेरे मुश्किल है अब जिंदा रहना। तोता तोता संदेशा कहना, हो तोता तोता सजन से कहना। जहिया से चली गईले छोड़ के तू हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जावे चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान हो चंदा, कैसन बाड़ी मोरी जान हो। ई सिर्फ कहावत है कि अच्छे लोगन के साथे सिर्फ अच्छा होत है। हम्मे देखत हो कितना स्मार्ट, कितना सुंदर, कितना अच्छा हन, लेकिन हमरे साथे हमेशा बुरइ होत है। लड़कियन के बढ़िया रहत है, बैठे बैठे बोर होत होए तो कोई के लगे मिस कॉल मार दे, बस घंटा 2 घंटा ऐसे टाइम पास होइ जात है उनके। हम सभे लड़का होई हो भैया, हमार सबके खूबसूरती और अच्छाई नाई, हमार सबके कमाई देखा जात है, कमाई। आज तो हद्दे होइ गवा। आज हमरे सपना में यहाँ हमार लड़कवे आए रहे, कहत रहे, "पापा हो, जिउ छोट ना करो, ट्राई करा करो, ट्राई करा करो। मम्मी तुहें जरूर मिलिहैं।" उनके माई तैयार होइ गई रही शादी करे के यहाँ, मगर हमहीं नाई तैयार भयन। उनसे के शादी करी, हम तो फुलगेंदा से शादी करबे खाली। बाद मा समझ पायन कि वे फुलगेंदवे करती राजी होइ गई रही। हमहीं बात गड़बड़ाए दिहन नहा, हम कहन चुरैलियो तुहसे के शादी करी। होते करते हाथ गोड़ जोड़ के कौनो मेर ओन्हे लाइन पर लायन, तो उनके दादा पटरी से उतर गए। वे कहे लागे गुड़े नाई मिलत है। उन्हें बहुत समझायन, हम कहा कि साफ दिल और नियत के साफ इंसान मिले के चाही, ईमानदार होए के चाही। गुड़ तो पंडित के यहाँ 100-200 ज्यादा दे दियो तो मिलाई देत है। कुल कमी घरहू वाले के नाई है, हम्मे लागत है फुलगेंदवो में यहाँ कुछ कमी है हो। ओहके लगे फोन किहन तो ऊ कहत ही कि रोटी बनाइत है, रोटी बनाई ली तब अब्बे फोन करित है। 8-10 रोज होइगा हम इंतजार करित है, तब से फोन नाई आवा है। लागत है सिलेंडरवा फाट गवा का? हियाँ भुकभुकी चढ़ा है और तुहें मजाक सूझा है, हैं? कल्लू यार, रिसिहा ना परो यार, हमहू आपन अरमान लगायन है हो। मने झिनकू देखत हो यार, अरे चमेलियो के बियाह तय होइ गए हो। खाली हमरे नसीबिया इतना खराब है, चमेलियो के बियाह तय होइ गए यार। हाँ यार, चट मंगनी पट बियाह, यही 32 तारीख के तो शादी है वहके। 32 के महीनवे नाई होत है, चूतिया बनावत हो तू हम्मे। अरे 30 के महीनवा होत है, ओमहा 2 दिन और जोड़ लो यार, एके मतलब 2 तारीख का है और का। हाँ तो यस कहो ना, लड़कवा का करत है यार? अफसोस। अरे अफसोस तो अब ओहका जिंदगी भर करे के है, कहे के मतलब है कुछ और काम धंधा करत है जीवन यापन करे खातिर। ए भैया, बताइस तो है कि प्राइवेट कंपनी में यहाँ मैनेजर हन, लेकिन हम्मे भरोसा नाई है, लेकिन हम्मे यकीन नाई है। काहे से कुछ लोग बियाहू पढ़ाई पढ़त हैं, कुछ लोग बियाहू नौकरी करत हैं। अब ई का, एकर का मतलब है यार? तू नाई जानत हो, कुछ लोग यही मेर होत हैं कि जब तक उनके बियाह नाई होत है, तब तक वे कहूँ कंपनी के मैनेजर हैं, कहूँ कंपनी के फोरमैन हैं, कहूँ ऑफिस में जॉब करत हैं, कहूँ बैंक के एम्प्लॉई हैं, और जैसे बियाह भय तैसे घरे बैठ जात हैं। हाँ, हाँ, तब का, ऐसे छेदियो तो बम्बई में यहाँ बताए दिहिस। कहिस, "हमरे बप्पा पूरे गांव भरे में यहाँ सबसे बड़े आदमी हैं।" अब यही सब सुन के एक मिली उनसे बियाह कइ लिहिस। अब बियाह कइ के जब ओहका घरे लइके आए तो देखिस कि उनके छपरे नाई धरा है घर के ऊपर। कहे लाग कि तू तो कहत रहे कि हमरे बप्पा गांव भरे में यहाँ सबसे बड़े आदमी हैं। तो लइ गवा छेदिया अपने बप्पा से मिलाइस, कहिस, "मिल लेव, झूठ नाई बोलित है, इनसे पूछ लेव।" 105 साल के हैं ये, इतनी लंबी आयु कोई के जल्दी होत है? इतना बड़ा आदमी हमरे पूरे गांव में यहाँ कोई नाई है। बताओ कैसे कैसे लोग हैं यहाँ। अच्छा उ सब छोड़ो कल्लू भाई, ई बताओ कि जब फूलगेंदा कहिन कि रोटी बनाइत है, अब्बे लगाइत है, और इतना दिन होइगा उ नाई लगाइस तो तुही लगाई लो फोन यहाँ से। झिनकू यार, तुहसे छिपावे तो है नहीं कुछ, जनते हो हमरे पास पैसा कमी तो है नहीं तनको, बस मौके पर नाई है यार। अब मोबाइल मा रिचार्ज खतम है। हे, हम तो कहत रहेन कि होए 1000-2000 तो हमरे गूगल पे पे यहाँ डाल दो यार, हम बाद मा तोहरे पर डाल देबे। अरे कल्लू, पहिले तू काहे नाई बतायो? अबहीं थोड़ी देर पहिले एक मिला के यहाँ ट्रांसफर कइ दिहन यार। कुली है ट्रांसफर कइ दिहे, 50-60 रुपया खाली बचा है यार। एक काम करो तू, वतने भेज दो, कम से कम कुछ ही परा रहा है हमा। बहुत बड़ा जल्लाद है ई, चलिसो पचास नाई छोड़ी चाहवो पानी भरे। वतना तय भेज यार, चलित है कोई और से जुगाड़ लगाइत है। साला पहलेन के जमाना ठीक रहा, एक कबूतर पाल लेव, अब गटई मा चिट्ठी बांध देव, पहुँच गा संदेशा तोहार आराम से। अब आजकल 239 डालो, सर्र से 28 दिन बीत जात है, जानिन नाई मिलत है। पता करी कि मोबाइल के आविष्कार के कीन नहा, कुछ कई भले ही न पाई, लेकिन उनके मेहरारू से चुगली हम जरूर लगाई, उनके पछवाड़ा लाल होइ जाई। ई साला जब से गूगल पे, फोन पे चला है, तब से खाता मा 1 रुपया नहीं बचे पावत है। बेमतलब सब भूजे रहत हैं, वह कहिहैं हमरे में डार देव, वह कहिहैं हमरे में डार देव। और हियाँ जीरो बैलेंस के खाता, वहू बेचारा सोचत होई कि केकरे पाले मा परा हन हम। कब्बो छठयो छमासे बोहनी नाई होत है बेचारे के। भौजाई हो भौजाई, अरे हाव घरा मइहाँ हो। का होय रे, का तोता फारे है? मने ई बताओ, तू भौजी हो? अब ई कौन बात होय रे तोर? मने कौन बात होय, हम भौजी का बलायन है ना? जेल और जमानत का झंझट ना होत ना, तो तुहे तो हम मिनटों में यहाँ खर्च कई डारित। भौजी नाई ही, गई ही खेते के यहाँ भूसा भरे। तोहार तो शकल देख लीत है तो दिन खराब हो जात है हमार। कहाँ गए रे? अरे जाहिल गंवार आदमी, ई कौन तरीका होय बे? तोहार बाप महतारी यह संस्कार दिहिन ही तुहका? रहि गयो तू बैले, हम झिनकुआ का बलाइत है, अब ऊ लड़िका है तो कवन मेर बलाई बताओ? अरे साला बनवारी से धोखा, पैंट गिर जात है हमार। अरे पैंट नाई गिर जात है, पॉइंट गिर जात है, पॉइंट। एक काम कर, तै मुद्दा पर आओ, तै उन्हें का करे हेरत हस बे? बनवारी भैया, इज्जत सम्मान देबो तो इज्जत सम्मान पइहो, नाही तो अपने दाई अब्बे करेजा दुखाए लागी तोहार। गलती होइ गए प्रभु, गलती होइ गए महाराज। ई बतावा जाए कि का करे हेरत हो मोटका देवी का? अरे यह पूछबे रहन कि घरा के पछवा ईटा गिरवाइन ही, तो का करे गिरवाइन ही? काहे, तोहरे करेजा पर गिरा है का? तू यार हऊ बड़े नीच आदमी। नाही, हम सब जानित है। बहुत जन के पड़ोसी अगर ईटा गिरवाए ले, तो संझक खाना नहीं हजम होत है उनके। वही महके तू हो। अब अपने से तुलना ना करतिउ तो बड़ा नीक रहा यार। हम यहसे पूछत रहेन कि काम लगवइबे करिहो, मजूर हेरबे करिहो, तो हमहू ये सैतिया सत्या रहे हन। सबका 300 रुपया दिहो तो हम्मे 250 रुपया दे दिहो, हमहू के यहाँ कामे पे यहाँ लगाए लिहो। अरे, अरे सुखे, तो तुका यही मेर बतावे के चाही यार। अरे पहिले काहे नहीं बतायो हमका? अरे तो तू पहिले काहे नहीं पूछे हो? देख मनई का तो हम्मे काम हइये है यार, ऐसा ही। सुखे रह जाए तुहरे हियाँ, वहू तुहरे बात पर। भौजी कहें तो उनके बात पर चाहे रह जाई हम। तई सारे दोगला है। वैसे बनवारी भैया का बनी यार? शौचालय बनवाइब यार, बड़ी समस्या होत ही सबेरे सबेरे मैदान जाए मा। एक दाई शौचालय तो प्रधान खाई गए। अच्छा। हंस ना यार, बिना बात कहते जौन है खीस बघारे लागत हस, हम्मे नीक नाई लागत है। तुहसे तो बातें करब बेकार है। तुहसे बात जब करे जब हाथ मा होए सोटा।